कवन रंग मोतिया, कवन रंग मुंगवा, हो कवन रंगवा ना, हो देवी माई के कलसवा, हो कवन रंगवा ना। लाल रंग मोतिया, सफेद रंग मुंगवा, हो पियर रंगवा ना, हाँ पियर रंगवा ना, हो देवी माई के कलसवा, हो पियर रंगवा ना। और बताओ काकी, का हाल चाल बाय? अरे ठीक बाय सुखे भैया। सुनेन काकी, तोहार पतोहिया आइ गए बाय, तब तू का बुढ़ापी जो बर्तन मांजे बैठी हयू? अरे भैया, अबहीं हमार पतोहिया नई नई बाटे, तो का ओका बहिरे बैठाए के बर्तन मंजवाई ओसे? अरे काकी, अब बर्तन सर्तन तुहे मांजब नाय शोभा दियत बाय। अब जब पतोह आइ गए है, तो पतोह करे। अरे नाई भैया, अबहीं हमार पतोहिया नई नबेली बाटे, अबहीं ओसे काम ना करवइबे। जहिया पुरान होइ जाए, वही दिन करे लागे अपना, हाँ, कहे के थोड़े ना परे। अरे काकी, तोरे पतोहिया का पुरान होत ना 5-10 साल लाग जाए, और तू बुढ़ाए गए हू, बुढ़ान हड्डी है तहार, और अखियो खोलवाए लिहा है, और जो कहूँ यही बरखा महिया बिछलाए के गिर जाबो, तो हड्डी गोड्डी तहार सब टूट जाए, और जल्दी जो है जाने रहो कि ठीको ना हुए, बुढ़ापी हड्डी जल्दी सोझ नाई हुअत। अरे काकी, जब तहार पतोहिया अबहीं नई बाटे, तो काहे नहीं बला लेतू अपने कोनो बिटियन कहिया, कुछ दिन का खातिर चली आवे, कुछ करे धारे। अरे हाँ भैया सुखे, बड़ा पते के बात बतायो तू। अपने बिटियो के यहाँ 4-6 महीना ताई बलाए लेत ना, तो हमहू का आराम होइ जात, तो हमरे पतोहियो के यहाँ आराम होइ जात। अरे और नहीं तो का काकी, यही बरसात में जो तू कहूँ गिर जाबो बिछलाए के ना, तो हड्डी गोड्डी जो कहूँ टूट जाए, तो जाने रहो जी को होइ जाए जहमत। अरे हे भैया हे, फोनवा आपन लिहा हो कि नाई? अरे लिहा होतो ना तो तनिका लगौते हमें बिटियो के लगा। हमरे बिटियो नंबर है तोहरे लगा कि नाई? अरे मोबाइलवा तो हम लिहा हन काकी, लेकिन हमें चेक करे के पड़े तनिका भर कि हमार नंबरवा हमरे है कि नाही। नरदाहे भैया, अंगनू भैया, मंगरू भैया, गजोधर, राम प्रसाद, हाँ, यह दे बाय काकी, चंपा के नंबरवा हमरे लगा। अरे हे काकी, कौनो बिटिया लगा तोहरे लगाई, बड़की के कि छोटकी के कि मझिलकी के? अरे नाई भैया, बड़की और मझिलकी के लगा ना लगायो, उन्हन के जियरा क बड़ा काम रहत है, नान नान गेदहरे बाटे, पढ़ाई लिखाई उनके सबके, और खेते काम, बहरे काम, वही में चार ठो गोरू है, उन्हें देखत बाटिन, उनके लगे ना लगाओ भैया। अरे भैया सुखे, हमरे छोटकी बिटिया के लगा लगाए देउ फोनवा, उहै आइ पाए, काहे से ओकरे जो कतना काम नाई रहत वहत। अच्छा, अच्छा काकी, तो बसंतिया के लगा मिलावे के बाय? हाँ, हाँ भैया, वही बसंतिया के लगा। चंपा कली, गंगा जली, बसंती। आए गे काकी, आए गे ओके नंबरवा। हेलो। अरे बसंतिया, हम सुखे बोलित है, तोर माई बतवई है रे। लियो बोलो काकी, हैंड फ्री करे हयन। हेलो, हाँ बहिनी, भले हयू? हाँ, हाँ अम्मा, हम भले हयन। और माई, तू भले हयू? अरे हाँ, हाँ बहिनी, हम भले हयन। अरे माई, ऐसा नई नई पतोह लायू, तुहे का पूछे खाए, बढ़िया लड्डू वड्डू ठूसत हुआ बहुत अच्छे का है। अरे अम्मा, हमार बुढ़िया तो पानी के पातर सब्जी बनवाए देत है, वह दोनों जून हम पीत है वही का जूस। अरे बिटिया, तो यस बात है तो तुहू चली आओ, तोरे भौजी ढेर के लड्डू और ढूढ़ी बतासा कुल लेके आए हैं, तुहू बढ़िया आराम से ठूस आओ। अरे माई, अब का तुहू हमें बोली मरबाओ? अरे नाई हमार बहिनी, हम तुहे बोली नाई बोलित बाय, सही बलाइत है तुका। अरे बहिनी, जो चली आओ तू एक आध महीना रह जाती हो तो हमार घरा संभार देती हो, अब भौजी तोहरे देख देख के कुल सीख जातीन, अबे तो कुछ जनते नाहीं कहाँ का उधारा बाय। अरे जाओ अम्मा, तुहू जवन मेर कहत है, जैसे तोहरे यहाँ सौरी उठैया परा बाय, हैं, नाई तो आए के संभार देई। तो अम्मा ठीक है, जब तू उतना बलावत है तो हम चली नाई बाय। हाँ, हाँ बहिनी, फोनवा हम धरी था, चली आयो। अरे आ जाओ बसंती बहिनी, कम से कम नई भौजाई तहार आई, ओकरे हाथे क बनावा तो खाई लियो। अरे हाँ, हाँ सुखे भैया, सही कहो तू। अच्छा ठीक है बहिनी, अब हम रखित है, हमार मेहररुआ फोन करथी, अब्बा जुरते पूछे कि कहाँ बिजी रहो। अरे जाओ सुखे भैया, तू मेहरारू से डरात बाटे हो? अरे बहिनी, दुनिया अपने मेहरारू से डरात बा, तो हम कौने खेते के बेथुई होई? चलो ठीक बा काकी, अब हम चलित बाय। ठीक है भैया, जाओ, जाओ। ठीक है काकी, पाए लागी। खुश रहो भैया, जियो नीके रहो। अरे हे, सुनत है हो? अरे का हुआ, ई कहाँ तैयारी बना लिहा है यू? ले चलो हमका हमरे नैहरे छोड़ आओ। नैहरे छोड़ आई? रोजे रोज तहार नैहरन जाए के बंदा बना रहत बाय। का बाय तोरे नैहरवा? केहू बर्थडे सड्डे बाय कि बियाह गवन है, कि मूड़न छेदन है, काहे ताई जाती है यू? मूड़न छेदन कुछ अड्डे बड्डे नाई बाय, हमार नई नई भौजाई आइन, वही ताई हमार माई बलावत है हम्मे। माई हमरे कहत रही कि बहिनी एक आध महीना चली आती घरा हमरे, तो संभाल लेती घरा में यहाँ सब काम धंधा, काहे से तहार नई नई भौजाई हैं, कुछ जान सुनत अबहीं है या नहीं, कहाँ का उधारा बाय। अपन जबान तो तू संभाली नाई पावती हो, दिन भर कुतुर कुतुर चलाए रहती हो, और हुआँ जाओ अपन भौजाई संभारे। ई नाई कि अपने घरे दुआरे रही, अपन घर दुआर सम्हारी, हुआँ जात ही अपन भौजाई सम्हारे। हम ना जात तुहें कहूँ लइके वइके, हमहू का अपन घर सम्हारे के बाय। अतना मनई है घरा का हमरे बिना परा रही कुछु, वो सब घर नाई सम्हार पइहैं, हैं? नाई तो लइके चलो हमें चुपाई मार के, हमरे घरे छोड़ के आओ। का रे, तोर माई मोरियाए मोरियाए बटोर बटोर के धरे हैं, उहे जाती हूँ लियाए? हमार माई कुछ नाई बटोर के मोरियाए के धरे हैं, हम जौन बटोर के मोरियाए के धरे हैं, ओका जाइत अपने माई के दियाए। छिन्नी गाड़ू नहीं के, जब देखो तब कचुआए रहत है। तुहें जावे के जरूरत नाई बाय, अपने बहिन से कह दो कि चली आवे वही और संभाल ले तोरे भौजाई कइहाँ। अरे हमार दीदी लोग कहाँ जाए पइहैं, उनके सबके नान नान गेदहरे बाटे, आ कुछ जौन बड़ा है वो स्कूल जात है, पढ़त लिखत है, तो कैसे छोड़ के चली जाए? चार पाँच ठो भैंस है, उन्हन कइहाँ देखत है, कैसे चली जाए वही सब है? बहुत नौटंकी ना देखाओ, लेके चलो हमें छोड़ के आओ हमरे अम्मा हियाँ। अरे हुआँ तोर कोनो घाटा थोड़ा ना होए, लौटे लगबो तो माई तुहें बिदाई उदाई तो देबे करिहैं, फायदे तो होए तहार। अच्छा, सही कहत हो रे मलकिनिया, बिदाई उदाई देहैं बूढ़ा? अउ नाई तो का, देहैं तो हइये, जब आओ तो तब देती नाई माई तुहें बिदाईवा। चलो फिर निखारी थे गाड़ी, आज पहुँचाइन दी तुहें नैहरे। लियाओ, आइ गयो अब नैहरे, चल के अब लूटाओ। अरे ई कौन बोलत हो, तनिका सहूरे से बोलो। लियाओ, अब यह देख लियो, ना तोहार माई देखात बाटे, ना तोहार भौजी। तुहें का लागत है कि हमार my security guard हुए? हाँ, नाई तो मानो दुआरिया पे यहाँ खड़ी रही है वही सब है। घरम चलो, घरम होइहैं सब जनी। यह लियो, यहूँ तो कहूँ नाई देखातिन है। हमें लागत है कि हमें सबका देख के कहूँ तोहार माई और भौजी भाग तो नाई गईन? बहुत बोलत है तू, कहाँ भाग जइहैं, अबे घरे तो अइबे करिहैं। वाह लियो, आइ गईन माई। अरे बहिनी, आइ गई? अरे हाँ माई, नमस्ते। खुश रहो बहिनी, सदा सुहागिन रहो। पाए लागी अम्मा। खुश रहो भैया, दूधो नहाओ पूतो फलो। अरे ई कौन आशीर्वाद दियत हो अम्मा? बढ़िया तो बाय, बढ़िया आशीर्वाद तो दी ना माई हमार। और बताओ भैया, आराम से पहुँच गए, कोनो दिक्कत परेशानी तो नाई भवा राही मइहाँ? नाहीं नाहीं अम्मा, कोनो परेशानी नाहीं भरा, एकदम आराम से पहुँच गए ना। अरे अम्मा बैठो, काहे खड़ी हयू? अच्छा है, अब अपने माई से कह दो कि जवन लिए दिए होए ना, तवन दइ दिए, अब हम जाई घरे, जो तोर भौजी लाइन होए ना, उहो दइ दिए हम्मै। चुपाई मार के बैठा रहो, ढेर मुँह ना बाओ, जानो कि नाही? का जनी का ये घर के बात कही बतुआए डारत है, हाँ? नाई तो हुआँ रही तो तब नाई पेट भरा थे बतुआए बतुआए के। अच्छा बहिनी, तू सब बैठो, हम जाई पानी वानी ले आई। अरे माई, ते रहे दे कष्ट उठावे कहिया, वह देखो भौजी पानी वानी ले आइन। अरे दुल्हनिया, तोहसे के कहिस रे पानी वानी लावे कहिया? अबहीं हम हैं ना, तो हम तो लइके अबे पानी, हैं, नाई तो बहरे निखरी आयो। हिया लाओ, हम्मै दियो पानी वानी देई पिए ये सब है, और जा हाली से तू घर मा। अभी काहे लोटवे भर लाए हो दुल्हन, गिलासवा ना लेके आयो? अरे अम्मा, हम सोचेन कि दीदी और जीजा घामे मइहाँ आए हैं, पियासा होइहैं, गिलास से के नाप नाप के पिए, लाई है लोटवा लगा देबे मुँह के, घड़ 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 पी लेहैं। अच्छा ठीक बा, लाओ अब हम्मै दियो, पानी वानी दिए खातिर केहू घर ना निखरा करो, हम हैं ना। ठीक बा अम्मा, हम जाइत बाय। अरे माई, काहे भौजी कहिया पठाई दिहियो? अरे बहिनी, देखा तू, जब हम मौजूद हैं हियाँ, तबो लप से पानी लेके निखरी आइन। अरे अम्मा, तो का भवा, तू खेते बारी मइहाँ होतिउ, और तू ना रहतिउ, और भौजी अकेले होतिन, और केहू नात बात दुआरे पहिया आइ जात, तो पानी लेके निखरती, तो का होइ जात? कोनो बेजा है एमहा? कौन बेइज्जती है? एकरे ताई ना रोका करो माई, कम से कम दुआरे मोहरे केहू आवे, तो जेका दाना पानी तो देबे करे। अरे नाई बहिनी, हम अपने पतोह के बहरे ना निखरे देबे नजर लागे के ताई। अच्छा, यह सब लियो, लड्डू या खाए के पनिया पियो। अच्छा अम्मा, पानी वानी पी लिहन, घरे बहुत टहल बाय, अब हम जाइत है, यहीं रहिहैं। ठीक बाय भैया, जाओ। अरे हम जाइत हो, तोहार माई पैसा वैसा निखरते नाई हईन। तनिका जोर बोलो, हमार माई कुछ ऊँच सुनत बाटिन। चलो ठीक बाय माई, हम जाइत है। जा भैया, जब कही तो कि रुक जाओ तब नाई मनते हो, तो जाबो भैया। कहना भैया, एक आध रोज रुक जाते हो, खाते पीते हो तब जाते हो। अरे नाई अम्मा, घरे काज बाय, यौ चली आए हईन और टहलो बहुत बाय, तो केहू ना केहू तो चाहबे करी घरा। चलो फिर ठीक है भैया, जब नाई मनते हो तब जाओ। का रे मलकिनिया, तोहार माई बिदाई उदाई ना देहे का? ये तो कहतिन जाओ। जाओ भैया, हाली से निखर जाओ जूड़े जूड़े। लियो अघुवाई दिहू खूब हमें नेगे चारे से, जौन हमरे जेबी में 100-200 रहा, वह फुकवाई दिहू हरामजादो। अच्छा ठीक बा, ज्यादा बेइज्जती ना करवाओ, वहीं से जाओ। जाइत तो है आज हम, लेकिन फिर जो कहो हम्मै कि दोबारा नैहरे पहुँचाई दियो, तब बताइब तुहें हम ठीक से नैहरे लेके आइबे। अब हम ससुरारी में कबो देखाए ना परब। छिन्नी गाड़ू नहीं कहे, इन्हें हरदम पैसे चाहिए, बिदाई लेहैं। अरे बिट्टी, काव कहत रहे दामाद बाबू? अरे कुछ नाई माई, कहत रहे कि पहुँचब तब फोन करब। चलो ठीक है बहिनी, चलो पानी वानी पी लियो, अब घर मा चलो। अरे हाँ हाँ, मत तनका चलो भौजी से बतवाए ले कुछ। अरे बहिनी, बहुत दिन बाद हमार नंद और नंदोई आए हैं, जाई तो बढ़िया चटकोरा प्याज का पकौड़ी बनइबे और दियाबे गरमा गरम, दोनों जने खइहैं, जने से वो जाने कि हमार सराज केतना चटकोर पकौड़ी बनावते हैं। अरे मोर माई रे, अरे पतोहिया तई काव करथी रे? अरे अम्मा, पकौड़ी छाने जाइत है। अरे दुल्हनिया, हमरे रहते हुए तू पकौड़ी छाने जाते हयू? अरे नाई अम्मा, रसोई के काम पतोहन का करे चाही, सास का नाही। अरे दुल्हनिया, जा तू यहीं से भाग के, हम बनाई थे पकौड़ी। जा दुल्हनिया, हटो तू यहीं से, हम बनाई थे पकौड़ी। अरे अम्मा, अभी नाई निकला था कि हमरे आगे तू चलो बनाओ। अरे दुल्हन, अबे तू नई नई हयू, तो हमें कइ ले दो, बाद में तू करियो। अरे हमार बिटियो तो आए बा, जाए तो कह देबे वह बनाए। बहिनी, अरे हे बहिनी। का हुआ माई? अरे बहिनी, तुहे बलाए हन भौजाई सम्हारे ताई, तो तू दुआर थामे बैठी हयू। अरे देखा तू बहिनी, तहार भौजी पकौड़ा छाने जाते हैं। अरे माई, तो बहुत बढ़िया बाय, कहते चाहिए बनाए लेहैं भौजी। ना मारे हम तुहैं बलाइन कि पतोहिया हमार तनिका सुपास पाए कामे धंधा से, तो हम तू कहती भौजी बनइहैं हम खाबै। चुप्पे से जाओ बनाओ, पकौड़ी उकौड़ी छानो, हमहू खाई, तोहर भौजियो खाए। ठीक है माई, तोहरन वाली कइ दीत है, हाँ, नाहीं तो। जा उठा भौजी, जाओ अपने कोठरी मइहाँ। जाओ दुलहिन, जाओ, गर्मी में बैठी है हुआँ, हाँ, नाहीं तो। चलो हम चल के दुआरे पे यहाँ बैठित है, जब बनाए हो तो लाइके हमहू के दइ दिहो और अपने भौजी का ले जाओ कोठरी में दइ दिहो उनके। ठीक है अम्मा। अरे बहिनी, हम तो सोचेन ना कि नैहरे जाइत है, नई नई भौजाई आई, बढ़िया बनावा ओके खाबै। अरे बहिनी, हियाँ तो हमें घर बनावे के पड़त है, पहुँचते ही चूल्हा चौका सम्हारे परा। अरे हो देखो बहिनी, हमरे माई के पतोहे के यहाँ खोपड़ी चढ़ाए जात हिन, करे रहे दुलार, कहियो कामे ना आए उनके। कहियो वही दुलारे वहाँ दुलहिन लापड़ होइ जइहें तब पता चले। अरे भौजी, मस्त बा कि नाही? अरे दीदी, बहुत बढ़िया बा, खाए के एकदम से मजा आइ गए। अच्छा दीदी, अब हम खाइ लेबे, जाओ तुहू सबे खाइ लेवा, अम्मा का दइ दियो खाइ लिए। बताओ ले हाल बहिनी, कता नीक हमार ननद है, कता नीक हमार बूढ़ा हइन। जाए बहिनी, कुल बर्तन जूठ भवे, हम बर्तनवा माँज डारी। नाहीं तो बहिनी बैठे बैठे मोटाइ जाबे, आ झौआ भर के बेमारी हमें घेर ले, पेट ओट निखरियाए। अरे हाँ बहिनी, नैहरे रहे तो तनिका योगा ओगा करा करत रहन, और हियाँ जब से आए तब से मौका नाहीं पाएन। लाओ आज ही कोठरिया में है कैली योगा। एक दो, एक दो, एक दो, एक दो। अरे बहिनी, दो गुल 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 करत है और मजा आवत बाय। एक दो, एक दो। चली बहिनी, बर्तना वर्तना माँज लेई, नाहीं तो केहू उठिए माँज डरिहैं बर्तनवा। एक दो, एक दो, एक दो, एक दो। पहुँच गएन बहिनी चौकी के लगे। अब चली हाली हाल बर्तनवा माँज लेई। ससुरार के दुलार जैसे आम के अचार हो, ससुरार के दुलार। अरे हमार भौजी, ई तू काव करत हयू? अरे हमार बहिनी, बर्तन मांजित है और का करित है? का होई गवा? अच्छा, अबहीं से हाली से उठो भौजी, हम मांजित आहे बर्तन, तुहे के कहिस मांजे के है बर्तन? अरे दीदी, अबहीं का आई है, जुरते पकौड़ी छानियो, अब बर्तनो मांजे बैठ जाबो? अरे भौजी, तू काहे हमें चार बात देवैया हयू? अब्बा जो माई हमरे जान जइहैं ना, तो हमें बहुते बोलिहैं। का बताई दीदी, तू सब जनी हमें कमवे नाहीं करे देती एक्को। अरे भौजी, यही मारे तो माई हमें बलाइन है कि एक आध महीना आइके हम संभार देई, ओकरे बाद में तो तू करबे करबो। चलो फिर ठीक है दीदी, मांजो और का। का बताई बहिनी, जौन हमार भौजी है ना, अब्बा हमें चार बात देवाए होती माई से। अरे बहिनी, जौन हमरे ननद बूढ़ा हइन, ये सब जनी तो हमें कुछ करही नाहीं देते हइन। अरे हमार बहिनी, ऐसे हम बैठे बैठे खाबी, हमरे तो मोटापा छाई जाए। अरे बहिनी, अबहीं इतना मोट हन का कम मोट हन हम, और ज्यादा मोटाई जाबे। अरे बहिनी, जब ये सब घर का टहल करही ना दे तो जाई तो बहरे का टहल करबे, और जब घर में रहबे तो योगा करब। Left right, left right, left right, left right, left right, left right. चली बहिनी, बहरे कमावा के आई, खेती बारी के, हाँ, के देखबे करे, घूंघट काढ़े रहबे। Left right, left right. का बताई बहिनी, बड़ा नीक लाग। खेतवा में पहुँच के बहिनी, बड़ा नीक लाग। जब से हमार बियाह भवा है ना, तब से वही घरे मइहाँ रह गएन, बहरे नाय निखरे के पायन। बड़ा नीक लागत है बहिनी, बड़ा मस्त बयार बहत है, सुर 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 सुर। अरे बहिनी, बड़ा मस्त मस्त हरियर रहा जाए, तो हाली से काट लेबे, ओकरे बाद में लई जाब घरे। अरे हो देखो, ई काव देखित बाय? अरे भैया, काकी तो कहत है कि अपने पतोहिया से हम घरे के टहल ना करवइबे, ई तो बहरे आई ही घास काटे। तनिका चली पूछी तो काकी से। चली बहिनी, केहू से बतइबो ना किया ना, घर में सब हेरत न हुआ हम्मे। अरे माई, भौजी बड़ा सामान पाए हइन। अरे हाँ बिटिया, सामानवा तो पाए हैं, देखतू नाहीं घर हमार भरा है सामाने से। कहो काकी, हियाँ तू महतारी बिटिया बैठ के बतुआत हयू और तहार पतोहिया खेते खेते घास काटत बाय। घास काटत बा? ई का कहत हो भैया? काव नाय कहित है काकी, तहार पतोहिया हंसिया लिहा ले हब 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 चरिया काटत बाय। अरे ना विश्वास हो काकी तो चलो देखाई, लइके लौटी होए। भतार काटो नहीं का, तुहा का करे ताई बलायन हा? तू बैठ के हियाँ गलत सत्तत हयू, हुआँ तहार भौजाई घास काटत बाय। हमें का डांटत हयू माई? हम उनसे कहना कि जाओ घास काटो, हाँ, नाहीं तो तनका पर बैठा भारू करे हयू। अरे वाह, देखो काकी दौरी दौरी आवत बाय घसिया लाद के। हाय रे मोरी मैया रे मैया, पतोहिया ई तुहे के कहिस रे कि जाओ घास काट लाओ? अरे बहिनी, टोला मोहल्ला के मेहरारुए काव कहिहैं कि बहिन नई नबेली पतोहिया के यहाँ पठवत हिन घास काटे ताई। ए अम्मा, तो का कही, तू सब हमें कुछ करही नाहीं देती हो। हाँ भौजी, तो समझ में नाहीं आवत है, चार बात हमहू कहाँ देवावत रहत हो तू। देखो दुल्हन, आज के बाद तू कान खोल के सुन लियो कि एको टहल तुहा करे के नाहीं है, हम हमार बिटिया कई लेबे टहल जौन है घर में। हाली से का भुई में धरो, हाँ, घर में हाली से चलो। जने पाए बहिनी अपने बिटिया के बलायन कि हमार बिटिया आए काम धंधा करे दुई चार महीना, और ये धीरे धीरे सीखिहैं। ये बहिनी चली गई, खेते पहुँच गई। ए बहिनी, ये सबे तो हमें कुछ करही नाहीं देती, ना घर के ना बहरे के। हम खाए खाए के और मोटान जाइत है बैठ के, हैं, नाहीं तो। चलो कोनो बात नाहीं बहिनी, अब हमें चाहे दिन भर योगा करे के पड़े ना तो हम योगा करब, लेकिन बैठिन के खाब अब। अरे तो का करे बहिनी, कपड़ा साफ करे जाबे तो कपड़ा ना साफ करे देहैं, बर्तन साफ करे जाब तो बर्तन ना साफ करे देहैं, तो का करबे करी हम? सही बताई बहिनी, तब हमार टहलिया करे के मने नाहीं कहत है। एक महीना बैठ के खाएन ना तो मन कहत है कि सब बनाए बनाए के दिए, हम बैठ के खाई। हाँ? करे महतारी बिटिया अब टहल, अब हम कुछ ना करे जाब। हेलो, हाँ। मने तू अबहीं अपने भौजी के नाहीं सम्हार भई है, इतना दिन होई गए। अरे अब चली आओ, अपन घर द्वार सम्हारो। ठीक। ठीक है, ठीक है, अब हम चली अइबै। अरे तो आना आवे क परे कि केहू के साथे तू चली अइबो? हाँ, जो तू आना कहे, हम भैया के साथे चली अइबै। चलो ठीक बा बच्ची, जब घरे पहुँच जाओ ना तो फोन किहो हमरे लगे। ठीक है अम्मा, ठीक है। अरे हे अम्मा, हे जौन भौजी के लगा पिंक कलरवा वाला ऑर्गेंजवा सड़िया है, हमें बहुत नीक लागत बा। काहे नाई देते हो भौजी से कि हमें दइ दिया? अरे बहिनी, एक ठू दिहा, ले जाओ पहिरो, जब दोबारा आयो तो फिर दे देबे दोसर। अरे माई, जब से पतोह आइ गई तब से तू और कंजूस होइ गई है। अरे आओ रे बिट्टी, हमें बहुत देर होत है, ले चली तुहें छोड़ आई हाली से। अच्छा जाइत है अम्मा, सड़किया पे यहाँ खड़ा है भैया गड़िया लइके। नमस्ते दीदी। खुश रहो भौजी, खुश रहो। अरे हे दुलहिन, हमार बहुत मूड टनकत है, पता नहीं काहे। बढ़िया एक ठो स्पेशल चाय पियाई देतू मलाई मार के। अरे का बताई अम्मा, तुमसे ज्यादा तो हमार मुड़वा पिरात बा। हम ना बनाए दे पइबे, जाओ बनाए के पी लियो। हाय रे मोरी मैया रे मैया, ई कौन मेर जवाब दियत बाय? चलो बहिनी, कौनो बात नाई है, अबहीं तक बिटिवा रही करत रही, तब मजे मजे करे लगी, आदत पड़ जाए, फिर ओकरे बाद में ना देहैं जवाब यही मेर के। जाए बहिनी, हमें बनाए के पी लिया आज। अबहीं बहिनी 8 बजत है, का यही लागे उठ जाई? आराम से 9-10 बजे तक सोए के उठबे। जौने से बुढ़िया मांज धोए के चाय नाश्ता बनाए के एकदम से तैयार किहा रहे। पतोहिया, अरे हे पतोहिया, अरे उठ रे पतोहिया, 10 बज गवा। अरे उठ के बर्तन वर्तन मांज रे, और चाय नाश्ता कुछ बनाए के दियो। अरे अबहीं तक तहार नंदिया रही तो कुल करत रही, अब तो तुहिन कहा करे के परे बच्चा। पतोहिया, अरे हे पतोहिया। अरे का हुआ बूढ़ा? अरे पतोहिया उठाओ, घर मा झाड़ू पोछा लगाए लियो, साफ सुथरा कर लो घर दुआर, और नहाए धोए डारो, और सबके ताई चाय नाश्ता बनाओ, सब बैठा बाय। अरे बूढ़ा, हमार तनिको भर तबियत ठीक नाई बाय, बहुत जोर से मूड़ उड़ गोड़ वोड़ सब पिरात बाय। जाओ हाली से मांज धोए डारो, सबका खातिर चाय वाय बनाओ, लाई के तीन चार भर हमहू दे दो, पी लेई। हाँ? ई का कहत है दुलहिन? अरे हाँ अम्मा, हमार तबियत कुछ ज्यादा खराब बाय, तो खाना वाना बनाए डारो, हमरे आसरा ना रहो। हाय रे मोरी मैया रे मैया, ये कै दशा देखो। ई तो कहत बाय बहिनी कि जाओ बूढ़ा तुहिन कुल करो। अरे बहिनी, हमार बिटिवा सही कहत रही कि कुल काम करे दियो माई, खोपड़ी पे ना चढ़ाओ, नहीं तो आदत खराब हो जाए तो कुछ करे ना। ई तो बहिनी फुरे हुआ है भावा। अरे बूढ़ा, खड़ी होकर टाइम पास ना करो, जाओ हाली से चाय नाश्ता बनाओ। हेलो। हाँ माई, और हाल चाल बढ़िया है? तू भले हयू? अरे नाई हमार बच्ची, हमार हाल चाल नाई ठीक बा। जब से तू गई हो ना, तब से हमार हालत खराब होन जात बा काम करत करत। अरे काहे रे माई, भौजी नाई करते टहलिया? अरे नाई हमार बहिनी, 10 बजे तो उ सोए के उठत बा, ओकरे बाद में नहाए धोए, 1 घंटा ले मेकअप करे, फिर बहिनी बनाए धरे रही थे चाय, उ आए चाय पिए, फिर जाए बहिनी वलर जाए, तैके फिर खाना बनाए दे, उठकाए, वह खाए ले। अरे हमार बहिनी, काव काव बताई तुमसे, ऐसे हम दिन भर करत करत मर जाइत है। अरे उ भतार काटी अपन कपड़ो नाई साफ करत कि लाओ अपन कपड़वा साफ कर डारी, अपने देही के उतारा। हाँ, यही मारे कहत रहे तुसे माई कि ढेर अपने खोपड़ी ना चढ़ाओ और ज्यादा दुलराओ ना उन्हें। तो मार फूले ना समात रहे कि हमार नई नई पतोह आई, हम कुछ ओका करे ना दियब, तब लियो भोगो, हम का करी? हाँ? No, no.